डॉक्टर साहब। डॉक्टर साहब तो अबे नाय आया है। कहाँ गएन? वो अपने घरे आया। डॉक्टर साहब। डॉक्टर साहब तो अबे नाय आया है। कहाँ गएन? वो अपने घरे आया है, वो 10 बजे आवत है। 10 बजे? हाँ। दवाई लेके रहन। तो 10 बजे आया, अबे 9 बजे तक की तो बैठा तनिक देर। अच्छा, हम बैठत ही फिर। आवे डॉक्टर साहब, बताओ फिर। हाँ, ठीक है, बैठा। आवा, डॉक्टर साहब आइ गए। डॉक्टर साहब, राम राम। राम राम, राम राम। डॉक्टर साहब, ये फाइलिया देखते हैं, जौन नमुनिया पकड़ ले रही ही। हाँ। देखा, और कोर्सवा चले कि दवाइया बंद होए? दवाइया खतम होइ गया? हाँ, दवाई तो खतम होइ गया है। हाँ। अच्छा, नस पकड़ेगा तो? दवाइयो नर्स साहेब ढंग से लगावा करा। अब का करी, भुलाइ गए, जल्दी आइ गए तो लगावत रहे तो ये आइ गए। ये आइ गए? हाँ, तो ऐसे हम बैठ गए फिर। अच्छा। चला ठीक है, बैठा हो। चेक करबे डॉक्टर साहब? चेक करे बगैर दवाई लागेगा? अच्छा, चेक कर लिया। का भरान है? नमोनिया पकड़ ले रही। नमोनिया पकड़े रही। हाँ। छोटे सिंह ठाकुर? हाँ, हाँ भैया। हाँ, राजापुर रैनिया। का? राजापुर रैनिया। का गहनिया? राजापुर रैनिया कहा था। गहनियापुर? रैनियापुर। डॉक्टर साहब, लागत है बहिरो वहाँ का। अरे, उन्हों तनिक एलर्जी है। एलर्जी होइ गया है तो का देखी है ये फिर? अब तू जा। गहनियापुर है, गहनियापुर? राजापुर रैनिया। डैनियापुर? का यार, नर्स साहब, इनका बतावा। का? गौना के नौना हमरे। का नौना है? राजापुर रैनिया। कहा था है राजापुर रैनिया। अच्छा, हाँ। तो आराम से बोला, भुआ भुआ का करता है? तोका सुनाबे नहीं करत तो चिल्लाए के पड़ता है। जोर से गहीर बोलब्या तो उनका ना सुनाए, धीम से बोलब्या तो सुनाए। राजापुर रैनिया। अच्छा, राजापुर रैनिया। हाँ, हाँ। राजापुर रैनिया। हाँ। ये टैबलेटवा रोज खाया है? हाँ, रोज दोनों टाइम खात रहे हैं। हैं? दोनों टाइम खात रहे। अच्छा, दोनों टाइम खात रहे। हाँ। आई तिसरकई गोलिया? तिसरकई तो हमरी जान भुलाई गए है। हाँ। दुइये गोली खात रहे। अच्छा, दुइये गोली खात रहे। हाँ। तब तोरे निमोनिया पकड़े है। लावा देखी इनका। चश्मो हमार का है नहीं, उनके निकुरो कुरम डाल दे। ल्या, चश्मा लगावा। देखा का निमोनिया भया है। हुआँ नहीं चेक करे का है। हाँ। ए, हियाँ। वो तो हियाँ चेक करे का है? चेक करता है। कैसे डॉक्टर है यार, जो ना चेक करे के चाही तो दबा देता है। अरे चेक तो करता ही, खड़ा रहा। इनका अबे बहुत तकलीफ ही है। कई निमोनिया है? अबे 555 निमोनिया के धागा पकड़ा है। हैं? इनका एक काम करा, उहे 555 वाला लावा, इंजेक्शनवा लगा दे। लगावा। हैं? तो ये ठीक होइ जाए। ले आई। लाओ। इतना तगड़ा इंजेक्शन लगउबे, भैंसी वैंसी के लगावे जात है का? भैंसी के यह पड़ा है स्पेशल इंजेक्शन यार। शांति रखा, बोला जी। और सब आराम है ना? हाँ, और तो आराम है। हाँ। चला। गोली वोली से ना ठीक होए, सुइयन जिन लगउते। नहीं, सुई लगाए बगैर तो आराम नहीं होए यार, 500 निमोनिया वाली। रुका, चश्मो लगाए, इनके इंजेक्शनो लगाई तो। हाथे पे लगावे का है ना? नहीं, गँड़िया में इनके लगावे का है। अच्छा। चला, खोला। ऐसे लगाए दे। तो खोलबिया तब तो लगाउब। हाँ, तू घूमा। बैठे, अरे बैठे, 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 बैठे। ओका मलत रहा, नहीं पिराए। तू तो बहुत तेज लगावत डॉक्टर साहब। तब तो निमोनियो तेज भागे, ऐसे नहीं थोड़ी भागे। हाँ। अरे बाप रे। और का, निमोनिया वाला चक्कर है। कहाँ बहा देहा डॉक्टर? अरे, ई सुइयो भागत ये है। अब जाई लेके आई। अंड बंड तो नहीं लगाए देहे? नहीं यार, अंड बंड नहीं लगाए यही। चला ठीक है, गोली वोली लागे एमा? नहीं, गोली वोली ना लागे, तोका अबे यही की जरूरत ही है। अच्छा। रोज आवे का है? रोज आवे के पड़े, नहीं तो फिर बीमार होबे तो हम नहीं जानी। रोज डेली? हाँ। कै बजे आई सवेरे? अब सवेरे आया 10 बजे। 10 बजे? हाँ। हाँ, काहे कि डॉक्टर साहब 10 बजे आवत है। कै फीस बा ई इंजेक्शन का है? 90 रुपये ले ले। 90? 90 रुपये एक इंजेक्शन के? हाँ, 90 रुपये। 90 रुपये वो इंजेक्शन में। ले फिर डॉक्टर साहब। 90। ले कंपाउंडर। हमार फाइलिया दे दे डॉक्टर साहब फिर। हाँ, ले। अब भियान चला आया सवेरे। ठीक है। हाँ, 100-200 लेते आया। अच्छा, अच्छा। हाँ, चला। चलता है फिर, राम राम। राम राम, राम राम। और डॉक्टर साहब, राम राम। राम राम, राम राम, राम राम, राम राम। बैठा, बैठा, बैठा। अरे डॉक्टर साहब, ई हमरे बेटौना के बहुत गांड चलत है। गांड चलत है? हाँ। बहुत पेट झरत है एका। पेट झरत है? हाँ। अरे लागत तो नहीं है पेट झरत है। अरे ई दिना भी हमें मुँह टहरत रहत है, का पता लागे। हाँ। जब संझा को होत रात में परेशान करत है। कहो, पेट झरत है? हाँ। का नाम है? संगम। संगम लिखा। और गाँव? गाँव? राजपुर। राजपुर। ई कौन राजपुर है? अरे, जहाँ भट्ठवा बनत है महासरे। अच्छा, अच्छा। भट्ठा पर रहते का? हाँ। भट्ठा पर काम करी तो खाना खाई। तो इनका तो सुई लगावे के पड़े भैया। अरे, तो सुइये लगा देबे कि दवाई देबे? तो दवाई दे दे। कहो, सुई लगवाबे? नहीं। ले भैया, चला फिर इनके इनका गोली दे देते ही। हाँ। लइ जा, खवा दे है और आराम होइ जाए। चलो, ठीक है। ले, चल। तो सुइयो नहीं लगवाया इनके, कहत रहे सुई लगवाबे। अरे, सुई लगाओ तो भाई लौंडा के झाड़ा एकदम टाइट होइ जाए। ऐसा है? कै रुपया भाई डॉक्टर साहब? कै रुपया भा? 100 रुपया। ले। ले, वो कंपाउंडर। ले, आप एक धइ ले, चला, का कहती, संझा के पहिन ले। चला। और अगला के है? अगला लागत है केहू वहीने नहीं है। के है अगला, के है? लावा बुलावा, मोक जाए का है अपने क्लिनिक पे की। रेनू। हाँ। आवा। हाँ, बतावा। बैठा। नाव का है? नौना ताबे लिहू। हाँ, रेनू। हाँ। गाँव? गाँव? हाँ। धनवाड़ा। होई गे। होई गे? का भा है? हमका बहुत नींद आवत है रतियो की दिनों की। ऐसन दवाई दे ना कि हम 5 बजे उठ जावा करी। नींद आवत है? हाँ। और का होत है? और का होत है? नींद आँखी खुलबे नहीं करता है। सुबेरे 9 बजे उठीथे, हमका अइसन दवाई दे कि 5 बजे उठ जाई। 5 बजे उठ के का करबू? का करबा? हाँ। चाय बना बना के पीबा। 5 बजे उठ के? हाँ। ऐसे नहीं करबू? तो कैसन करी? तू जैसे बता दे वैसे कइ ले। तो 5 बजे उठ के दवाई खाए के चाही कि तू तो चाय ही पे उतारू है? तो अमल लागत तो का करे, पिए ना। इनका तो बड़की बीमारी है। बहुत बड़ी बीमारी है। हाँ? हाँ, न दिने में उठाए, न राती में। सोती रहे। ई कौन बीमारी है? इनके अलावा इहे बड़को इंजेक्शन दे दे। दे दे भैंसी के। भैंसी वाला, वो कह दी कि मनई वाला। हाँ। हाँ। इंजेक्शन लागे। इंजेक्शन? हाँ। ओकरे बिगैर कौनो दवाई नहीं है का? ओकरे बिगैर दवाई नहीं है, गोली वोली से मिटे है। नहीं तो हम ओसी डेराइत है, हम इंजेक्शन न लगवाब, दवाई ववाई देत हो दई दे, नहीं तो चलन राम अपने घरे। अरे यार, ये ननका इन सुइये लागे बस। ई? हाँ। ई सुई निक करे वाली, एक पिरवा वाली, जइसे हम 5 बजे दर्द होत रहा तो उठ जाई। अरे उठे के कहत गया है? हाँ। तो उठे बिना तो हम सुई लगावत हई। नाही तो फिर बिगैर पिराए वाली दे कि पिरात रहत जइया उठ जाए, अच्छा जुगाड़ लगा, हम सुई उई नहीं लगवाओ। हाँ। हाँ। अब का करा जाए? सुई उई तो लगवावे नहीं करी। हमरे मुड़वो में खारिश बढ़ जाती है इनके बात से। अच्छा, हम एक काम करा, इनका ये गोली वोली दे के भगावा और नहीं, चलिए। नहीं, गोली जिन द्या। हाँ। हम एक ही स्पेशल गोली लेके आवत है। कहाँ से? ये यहीं जात ही। मेडिकलवा से? हाँ। हाँ, लेके आवा, जल्दी आवा। और? तोहरे सब ठीक है? तोसी का लेन देना, ठीक हो कि ना हो? तोका दवाई तक का मतलब रखा ना, हमरे ठीक नहीं है, ठीक कइ देबा का? हम तो बीमारी है, ठीक करा ना। अच्छा, कहाँ पिरात है? कहाँ पिरात है? बताए तो कि सो जाए तो उठे के मने नहीं कहते, दवाई दे के उठ जाए 5 बजे, पूछा तो का पिरात है? हियाँ नहीं पिरात है, हियाँ जिन टोआ। तब कहाँ पिरात है? अरे पिरात नहीं, बताए तो नींद हमका बहुत आवत है। अरे निंदिया दी चेक करत ही कहाँ ला आवत, कहाँ से नहीं। तो निंदिया मुड़े में आवत है कि ये गटैया के आवत है? अच्छा लाओ। हमका लगा बकचोदी नहीं आया, तू डॉक्टर के नाम पे कलंक आया है। अरे ये कहबू का? तो का कहा, जेन देखाता उहे कहता ही ना। नर्स। आ गए, आ गए। हाँ ना, ला गोली। अरे इनका दे लेके हटावा। लावा। ले ये खूब खाए लू और नींद हट जे। पकड़ा। हमहू खा लेब, थोड़ के पड़ोसी के दे दे, जे आए के तोका चार चप्पल दे। नहीं, नहीं, हमका चार चप्पल ना देंगे, दवाई मस्ती है। नहीं, बताओ ना, डॉक्टर खिया गए रहे, दवाई दे हैं, हाँ। थोड़ के पड़ोसी ले लेंगे। हाँ, तो लाओ, पैसा दे निकाला, चला। पैसा? हाँ। पैसा नाम लिख ला, कल आउब तो देबै। जब आराम रहे तब, ना रहे तो ना देबै। नाम लिख ले। जात ही। हाँ, जा। 500 है रुपया।